तेरे इन बातों ने आज तुम्हारे जीजे का दिल तोड़ दिया। सड़ुआइन सुनना, तेरे इन बातों ने आज जीजे का दिल तोड़ दिया। कल अपने घर पे सारे मूस का मैंने बिल मूंद दिया। एक बात तो साढ़ू भाई, अब हियाँ से चला जा, नाहीं तो हम सढ़ुआइन के लिए फोन कइके बताइ देब सब, ई जौन तू ड्रामा करे है। लाइट गए शुभम? अबे नाहीं। ये तो बोर्डवे ढील होइ गया है यार। अब? अबे नाहीं आए। जब देखा तब पिछुआए रहिए जहाँ जाऊंगी। अरे तो यही से मार देब ना, मुँह टूट ये, अगर हियाँ चिल्लाबू, बताउ देत ही तोका हम। का भा तोका? का भा तोका कह के? गदलो कह के चिल्लाती है हियाँ। अरे तो पिछुआए आ जहाँ जाते वो ना बिगड़े है। तो गदेला तोका ना पछुए, दूसरे पछुए का? अरे हम कहते कोचिंग का काम पूरा करे का, हमका पिछुआ रही है तो लिखी है कब? देखा दिया है, काम करता है, कुछ ही चिल्लाती है। एक ही तरवा में डग छुआ दे तोहरे का, आज बताउ देते हैं, माँ मोरसन का बूता। चलिए है। डेराता रहत था तू अनास, तो हम का करी बतावत है? गदेलक बोलते ही तो अपना चौंक के भागत है, इतना डेराता है तू। हाँ, तो इस तरह काम करा जात है, हुआँ नहीं चिल्लावा जात है। ना जानते तो कूद के जाके दूरी खड़ा हो गया। एक दिन तू करत पता लागे तोका हम डेरवा दी, पता चलिए। कितना भी ना आए रहो, बतावा। जा राशन लेके आवा, मिलत है। बोरी पैसा निकाले रहा, आवत ही। आवा जल्दी। यहाँ पेंटा यस मुँह लेके यहाँ। ला भैया, बोरी ला। हाँ ना, ला, राशन कार्डवा, पैसवा। तनी जल्दी राशन लेके आया। बात तो ऐसे कर दिया जाना, कोटेदार हमारे रिश्तेदार हैं, कहीं आओ बैठे भैया, पानी उनी पिलत जाया। अरे घूमे टहरे जिन लागे, कतो ये मारे काहे की मतलब रहन है। कतो जा, जल्दी आया। बस यहीं रोका। ए सड़ुआइन। ई भैया रुक जा, टेंशन ना ले। सड़ुआइन। ए सड़ुआइन, बहरे आवा। अरे जीजा, तू इतना सबेरे कैसे आ गया? सड़ुआइन, अवैयत रहे हम तोरे लगे रात के, लेकिन का बताई, तुमरे लगे कि नागिन रहत है। कौन नागिन? तोरे दीदी। अरे बता, इतने सबेरे सबेरे कैसे चढ़ाई लिहा तू? अरे, तुम्हारी यादों ने मुझे घायल कर दिया। ए सड़ुआइन, तुम्हारी यादों ने मुझे घायल कर दिया। पल पल न माने ये अखिलेश जिया। तू ज्यादा पी लीन है जीजा, चला अंदर। अच्छा। हाँ, यही बिना तो आए नहीं अंदर ही ना। जीजा बैठेंगे, बैठे, बैठे। जीजा तो बैठे बैठे। अरे भाई, पकड़ा इनका। ए सड़ुआइन। हाँ। इनका पकड़े जिन कहा। काहे का? ए आपन जांगर बचाए रहा, आखिरी में काम दे, अब तू पकड़ बस हमका, ठीक है? ठीक है, बैठा। सड़ुआइन। हाँ। हमका बस एक बात का दुख है। केथा की? जब तोहार शादी ना भरा तो हमरे लगे खूब फोन करा, खूब बतला। जब साहब बियाह होइ गया, जीजा के भूल गया वो तू। ठीक है जीजा, पहले बैठा, पानी उनी लाई पिया। अरे से बैठा तू। और बतावा। ठीक बा। यह यार सड़ुआइन देखा, हमका एकदम मारू तो बर्बाद कइ दे। हम कैसे बर्बाद कइ दिए? और का, तोका अबे बियाह करे के ना रहा, तो अबे का उमर भरा बियाह करे का? अबे तो तोहार का होती खेले कूदे के उमर रहा। अम्मी पापा कह देहन तो का करी? अरे अम्मी पापा हन बे दिमाग उनके कुछ है ये ना, ना दिमाग उमाग। और सढ़ुआइन, बतावा। जीजा, ठीक है, रुक जाओ, उनका बुलाया ही तब बैठे हैं। अरे उनका रहाई दे, आवा तू। कहो। कौनो हरकत तो ना करते, एकदम सही सही ना एकदम हम? हाँ, एकदम सही है। हाँ, कौनो गलत करे तो बताया भैया। ठीक है, ठीक। हाँ। चला घरे। मतलब हमरे बिना तोहार मन ना लगत है, एको मिनट हमसे दूर नहीं रह सकतू, चला घरे। ऐसे बात ना ये है। तो का बात ये है? जीजा आए बाटन। तोरे जीजा आए हैं? हाँ। अरे कैसे बहुत सुबेरे फाट परेन? वो पिए हुए हमरे डर लागत है बहुत। मतलब पी के आए हैं? चल। यार, सढ़ुआइन हमरे घर छोड़ के हमका कहाँ चली गई भैया, उचित नहीं ने क्यों। जय राम साढ़ू। जय राम। यार, इतना तगुआत है काहे तू? कहाँ तगुआत है यार, हम बोलते हैं ऐसे नहीं। एक बात बतावा। हाँ। तू इतना सुबेरे सुबेरे पी लेहा कैसे? तो कबो पियाबे ना, आज हम पी ले तो कहा था तू इतना सुबेरे सुबेरे पी ले यार। एक बात बताई साढ़ू, तू भाई चाहे खुशी रहबे चाहे नाराज, लेकिन भाई पिए के बाद हमरे घरे जिन आवा करा। एक बात बताई साढ़ू, साढ़ू के नाता गाड़ू हो, हम बता देता ही। हम चाहे तू हमसे बोलबे चाहे ना बोलबे, लेकिन हमसे सढ़ुआइन, हमसे का अथी बोले, हम सढ़ुआइन से रिश्ता रखब, तोसे ना रखब, ठीक है जा। हाँ, इतना पागल तो है ना, चौक के अबे तोसे रिश्ता रखी हैं। अरे तो इतना बोलत क्या है, सढ़ुआइन देखत क्या? तोरे जीजा के बोलत है। हाँ, सही तो कहा था, हाँ। का सही कहा था, हम तो आज ही जाई। हम कहत यार, तू ज्यादा पी लेते तो वो सढ़ुआइन घरे के रास्ता दिखात है, और कतो ना जा सकते। अरे, कहाँ और जाई, बतावत है? ये सुबह पी लेबे, कौनो काम वाम करे जिन कहे। सढ़ुआइन समझाए ले साढ़ू का, बता देता है, तोरे बाप को दारू ना पिया चाहिए हम। अरे यार, बाप जिनका अब नहीं ठीक होए ना, बता दे, रिश्तेदार है ना, तो भाई वह बेइज्जती करावत है। इनका समझाओ अपने जीजा का। सढ़ुआइन तोरे घरे है, बतावा, मैं एक पैसा की इज्जत ना बा। हाँ, तो जीजा काहे पी के आवत है, जिन आवा करा पी के। सढ़ुआइन, जब हम पिए रही था ना, तो तू थोड़ा देखे, हमको बहुत नीक लागत हो। अरे यार, घर में तो है तो मेहरारू है, वहीं देखा करा। ओका तो यार चेहरा रात में देख के मनई डर गया यार, तू सढ़ुआइन के देखा चेहरा कैसे नहीं आए। हाँ, मतलब पिए बाद ही बरे तू हमरे मेहरारू लगे आवत है। हमार सढ़ुआइन यहाँ ठीक है। अरे यार, सढ़ुआइन शादी से पहले रही, अब ना यहाँ, समझे, अब हमार मेहरारू वही है। तो का चाहता है कि मतलब रिश्ता न रखे? रिश्ता रखिए, ये मतलब थोड़ी है जब मन का तू ऐसे चला हुआ है। अरे यार, इनका कैसे लिया के चला है तू हूँ यार? हम नहीं लिया क्या, अपने लिया क्या है नहीं? तू हूँ यार। सढ़ुआइन तू जिन जा, ठीक है, तू बैठा ही, आवा। अरे सढ़ुआइन बेटा का खड़ी है। जीजा रुक जा, हमका कुछ काम है, हम आवत ही। अरे नहीं, तू रुका तू। जीजा रुक जा, हम आवत ही जल्दी से। अरे सढ़ुआइन रुका, ए सढ़ुआइन। जब मैं सढ़ुआइन ये तक पकड़ता बे। गिरा था, पकड़ी ना। हम गिरत ना है ना, तब बस साथे साथे रहते, फालतू ना। हेलो। सढ़ुआइन? हाँ जीजा। अच्छा, ई बतावा, साढ़ू भाई कहाँ बाटेन? वो तो राशन लावे गा हैं। अच्छा, अच्छा, ई बतावा, हियाँ रसनवा हमार का मेहररुआ बाँटत का? काहे? अब बताओ, सुबेरे पी के हियाँ पहुँच गया है। हुआँ पहुँच गया है? हाँ, और का? वो तो भैया राशन लावे गए रहन, कैसे हुआँ पहुँच गए? पी के आए बाटेन, हियाँ बम चेक करे हैं, बेइज्जती करावत हैं, वह दिमाग खराब करत हैं, बस हमरे मेहरारू छेड़त हैं। अच्छा भैया, एक काम करा, उनका कौनो तरह समझाए बुझाए के भेज द घर, हियाँ आवत उनका बताई हम। चला ठीक है, हम भेजत ही। ठीक है। बतावा, ये राशन लावे निकरा है। और हियाँ चला आन पी के। आवा चला। यार, अब और मांगत है यार। चला घर, मामी देंगे। फालतू नहीं। कहो ए साढ़ू। हाँ। जाबे घरे? का हो, हमका तू मतलब जबरदस्ती घरे भेजत है? अरे जबरदस्ती ना भेजते, जा, बहुत जरूरी है, सढ़ुआइन फोन करे रही। देख ले सढ़ुआइन, साढ़ू बा हमका जबरदस्ती घरे भेजत है हियाँ से। हाँ तो चला जा, फिर आ जाए बाद में। साढ़ू बा माने को बात जवन नीक नीक रहे, ओका तू लइके चला जा, बेकार की हमको मिली गए। अरे तो यार, तुहूँ सदिया करे हुए देख के करे रहा होबे। अरे यार, इनके जो हम बड़की बहन रहे, नहीं देख हम शादी करीन, हम सोचे नीक होइहैं यार, हमका का पता यार, अंगूर के गुच्छा एकदम पकी होए। अरे यार साढ़ू भाई, तू एक काम कर, हियाँ जा, फिर आइए, समझे? अरे अब आए नहीं तो यार, अब जाबे यार, खाए पी ले तब जाब शाम तक लगे यार। खाना ना बनाई जीजा। सढ़ुआइन, तू हमका भगावे चाह दिया ना? ना है। तेरे इन बातों ने यार तुम्हारे जीजे का दिल तोड़ दिया। सढ़ुआइन सुनना, तेरे इन बातों ने यार जीजे का दिल तोड़ दिया। कल अपने घर पे सारे मूस का मैंने बिल मूंद दिया। एक बात भाई साढ़ू भाई, अब हियाँ से चला जा, नहीं तो हम सढ़ुआइन के लिए फोन करके बताई देब सब, ई जौन तू ड्रामा करे है। जात है, जात है। जा उनके लिए आ जा यार। सढ़ुआइन, जय राम। मतलब ये साढ़ू ना देखाता, सढ़ुआइन तू जय राम करता है? हटा यार, तोसे बातें करे बेकार है। और तू ऐसे पागल है, उनसे हाथ मिलावत गया है। तो का करी, जीजा है हमार। जीजा है, जीजा है तो जा, चली जा तू साथे। ना जा। यार भैया, धीरे धीरे चल। धीरे धीरे चलता है। क्यों अगर बोली गाँव के फोड़ डाउब साले का, टेंशन ले, कितना हरामी है ये हम। कहो, तेलो खतम होइ गया है का, पैदल चलता है? तेल नहीं खतम बा यार, पी ली ना यही। अरे पिए यहाँ यार, तू तो चला नहीं सकत है। हम चलवाई नहीं जानी, जो चलावे जाना थे चौक के बैठे हैं। कहाँ से आवत आहो? सढ़ुआने का रहे नहीं। का करे सढ़ुआने का रहे हो? यार सढ़ुआने का करे जात हैं? सढ़ुआइन इनका लॉलीपॉप ये हुए देखे करे। बतावा, हमका 10 किलोमीटर से पैदल लिया के आवत हाँ, इतना तेज घाम में हालत खराब होई है। ए भैया, चल यार, टेंशन न ले सार, तोका जे कहूँ आँख उठाए देखे, साले का आँख निकाल ले हम, चल। चला आराम से पहले तू, अरे। चल। और ई बतावा, तू गा रहा राशन लावत, कैसे साढ़ू किहाँ पहुँच गया है? सढ़ुआइन के बीपी हाई रही ना। सढ़ुआइन के बीपी हाई रही, तू गा रहा लो करे का हुआ? गत रहे लोवे करे, लेकिन हम खुद लोग चलाए। ज्यादा दिमाग ना खराब करा, ठीक बा कि ना? और रसनवा कहाँ बा? बतउबे कहाँ बा रसनवा? राशन। भैया, रसनवा कहाँ बा? जौन पैसो दे रहू मम्मी राशन लावे रे, दारू पी लेनो। तू दारू चोक के आया, उ पैसा का है? बतावा, हम तनी तनी जुहुआ के धरे रहे राशन लावे बिना, कहाँ से आए रसनवा? कोटेदार किहाँ से आए। अरे कोटेदार किहाँ से आए, ओका हमहू जानता ही, लेकिन पैसवा कहाँ से आए? पता ना। चला ठीक है यार, तोर खाना पीना बंद बा, इहो जान ले हा। पे अभी हम तू मस्तो भरा बे। ज्यादा मूड खराब करबे, भाग जा, फिर अपने सढ़ुआइन के बता देता ही। अब की तोर हथवा गोड़वा मारब टूट जाए, ओकरा दी बांध देबे एक जगह, इहो जान ले, अब सढ़ुआइन किहाँ चला जाबे तो। अच्छा, बचपन में एक बात सब बहुत कहत रहे हैं कि जौने मेढक के अद्धा मारा, सब ये कहा कि अद्धा जिन मारना, मेहरारू गूंगी मिले। काल सारे के बात हम ना माने होत, मारे होत तो सही रहत एकदम। का चाहता तू, हम गूंगी रही, बोली ना तोहका दारू पे के बाद? न, बोल ना, बोल ना। हटा, हमको जाए दे तू बस। जा तू। कहाँ की जाता है? दिमाग खराब करे रही है। एमून चलाई क्या है? चला जा भैया, टेंशन न ले यार, ये अपन रोज काम है। जा।